हमार बेटवा पतोह जइहैं हनीमून पे। अब अइहैं तो खुशखबरी हमें सुनइहैं। अब हम फिर से दादी बनबे, हमरे घर में सोहर होई, गाना होई, बजाना होई, खूब खुशी होई। हाँ, बड़ा खुशी होई, बड़ा खुशी के दिन रही दादा। हमें तो सोच के बहुत खुशी होत बाटे बहिने से। सासू अम्मा। हाँ छोटका पतोह, लइ आओ खनवा, लाओ लाओ खाई ली। ले अम्मा, खाई लियो। या छोटका पतोह, जा तुम खाना खाए वाई लियो और फिर जाए का तैयारी कर लियो। हाँ, बैग वैग पैक कर लियो। सासू अम्मा हो, हमें आपसे ना एक ठो बात कहे के रहा। का बे दुलहिन, कपड़ा उपड़ा चाही का, नया साड़ी उड़ी चाही? आ जाए के बाजारे में बड़के दुलहिन के लइके जा, लइ आ जौन लेवे का तुहैं। तुमका बात करे का, पूछे बाटे? जा दुलहिन जा, जौन लेवे का तुहैं लइ लिया। ना, नहीं सासू अम्मा, ऐसन कौनो बात नहीं बाटे, हमें कुछ नहीं लेवे के बाटे। हम तो कुछ और बात करे वाली है आपसे। कुछ और बात? ओ का दुलहिन, घूमे जाए से पहले हम दादी बने वाली है, खुशखबरी सुनाए वाली हो तू का हमें? सासू अम्मा, जौन खुशी तू हमरे में ढूंढत हौ ना, वो खुशी हम तुम्हें कब्बो नहीं दे सकते ना। अरे दुलहिन, खुशी नहीं दे सकतू? काहे नहीं दे सकतू? जब से आए हो, जब से खुशियाँ तो दियत हऊ। बस खाली एक बार पोता पोती के मुँह दिखाई दो, वो खुशी हमें दे दो और कुछ नहीं चाहिए हमें। उहे तो सासू अम्मा, हम आपके खुशी नहीं दे सकते ना। हम आपके पोती पोता के मुँह नहीं दिखा सकते ना। हम आपके दादी नहीं बना सकते ना। हम कब्बो भी माँ नहीं बन सकते ना। माँ के सुख हमें कब्बो नहीं मिल सकत है सासू अम्मा। ई कुल का बोलत बाड़ू दुलहिन? तू अंतर्यामी हो गया हो का? तुम्हें कुल पता बाटे कि तू माँ नहीं बन सकती, हमें दादी नहीं बना सकतू? ई कुल का बकवास करत हऊ? सासू अम्मा, जब हम एक महीना बाद गए रहे ना सिर दर्द चेकअप करावे, हम सिर दर्द चेकअप नहीं करावे गए रहे ना, ये कुल चेक करावे गए रहे ना। डॉक्टर के कहना है कि हम कब्बो भी माँ नहीं बन सकते हैं। अरे दुलहिन, ई सब का कहत बाटू? कह दे कुल झूठ है, झूठ है दुलहिन, कह दे। अरे बाप रे बाप, ये तो हमार शादी करवाए खातिर अपने ऊपर इतना बड़ा कलंक लाई ली दादा, इतना बड़ा झूठ बोल दी कि हम बाझ है, हमरे लड़के बच्चे ना आए होइहैं। ई सच है सासू अम्मा, हम कब्बो भी माँ नहीं बन सकते ना, हम बाझ है बाझ है। ए हे सासू अम्मा, तोहर कितना सपना है कि अपने छोटे लड़कन के लड़के बच्चे देखे के ना, हम ई सपना पूरा करी चाहित है सासू अम्मा। हम चाहित है ना सासू अम्मा कि इनके दूसर शादी कराई दिया। अरे दुलहिनिया, ये का कहत बाटू? दूसर बियाह करवा दिया अपने बेटवा का, ए? तोहरे साथे तो करा है अपने बेटवा का शादी, हाँ? आ गुड्डा गुड्डी खेल नाई हो। अम्मा, खाए बे खनवा, दवाइया लाई आई, खाए लो। अरे दुलहिनिया, दवाइया ववाइया के मार गोली, देख छोटकी देवरनिया तोर का कहतिया। का कहत है अम्मा? घूमे जाए का प्लान होई गया? कहाँ जात है घूमे ये? अरे नहीं, घूमे में जाए के प्लान नहीं बनावत हई, अपने आदमी के दूसर शादी के प्लान बनावत हई। हाँ? का कहत हू अम्मा? दूसर शादी? ई कुल का सुनत हई हम? ए अम्मा, मान जा तू, नहीं मान जा अम्मा। चलो ठीक बाटे, मान जात हई। तो हमरे सखी के फोन आवत बाटे, जौन हमेशा दुख तकलीफ एक दूसरे से बांटी थे। आज ये हमें काहे फोन करे हई? हमारी ये ऐसे सहेली बाटी कि जैसे कि अब का बात ये हमसे नहीं छुपाए है, ना हम इनसे छुपाए है। हाँ, हेलो सखी, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है? हाँ, हमारे ठीक है, आपन बताओ। का कहत हो? हमार नहीं ठीक लागत है? नहीं, नहीं, हमार बिल्कुल ठीक बाटे। का तुम्हें पता रहत कि हम ठीक है कि नहीं ठीक है? अच्छा ठीक बाटे, सुना हमार पूरा बतिया। तू कैसे पहचान जातू हम सही में बहुत दुख में है? जब हमार शादी भय रही, यहाँ आए रही ना, तब ये हमसे बात नहीं करत रही ना। तो हम पूछेन, "काहे हमसे तू बात नहीं करत हो?" तो वे कहिन, "ये बात बाटे, हम कहू और से प्यार करी थे और उन्हीं शादी करब।" हम कहिन, "हमें मिलवाओ उनसे, हम बात करब।" तो एक दिन ना दवाई बहाना गए रहे सिर दर्द के, उनसे मिले, हाँ, और मिल के हम वादा कर दिए रहे ना दखिनहा से और इनसे, हाँ, कह दिए रहे कि हम तोहार और उनके शादी करवाए देब। तब से हम बस गए ना। अच्छा, तो दखिनहा देवर जी मतलब कि आपस में एक दूसरे के जाना थे ना पहले से, ई बात है। अम्मा के बताए परी, ई बिल्कुल गलत होत बाटे। हमार पतोहिया के जिद में, हाँ, ओकरे जिद में हम दूसर शादी करत है अपने बेटवा के। हमार पतोहिया बहुत नीक बा, नहीं तो एकरे में के कमी बाटे, नहीं तो हमार पतोहिया बहुत नीक बाटे। हमार पतोहिया हमें दादी नहीं बना सकत, तब ही नाते हमार बेटवा के दूसर शादी करवावतिया। अम्मा हो, ये बहुत गलत होत बाटे। का गलत होत पतोहिया? अम्मा हो, छोटकी देवरनिया के ऊपर बहुत गलत होत बाटे, ई नहीं सही बा अम्मा, बहुते गलत बाटे। का पतोहिया, खुदे तो करवावत यहाँ अपने आदमी के दूसर शादी। मैं तो पूरा बात नहीं जानती हूँ। का का भय रहा, का नहीं, हाँ? का पतोहिया, बता का बात भय रहा? अम्मा, एक महीना बाद जब गए रही मैं चेकअप कराए सिर दर्द के, और सिर दर्द के चेकअप नहीं करवाए गए रही, गए रही ना दखिनहा और देवर जी के शादी फिक्स करवाए, हाँ? तो वादा कइ लिहे रही उनके दुनो जन के शादी करवाए के नाते, हाँ, ई नाते उनके दुनो जन के शादी करवावत हई। अब तो कुल में देवर जी के गलती बाटे अम्मा, अब तू ही संभाला, देवरानी जी बहुत अच्छी हैं। हाँ, हाँ भौजी, हाँ, ई सही कहत है मोटकी दुल्हनिया। छोटकी दुल्हनिया देखा, अपन स्वार्थ नाहीं देखे, दूसरे के स्वार्थ देखे, अपने आदमी का भला सोचिस, ओकरे से प्यार करत है तो ओकर शादी करवाए चाहिस। बहुत अच्छी बात हर पतोहिया छोटकी, तू ही बचा सकत है अपने पतोहिया के। हाँ दीदी, अबहिन कुछ नाहीं बिगड़ा बाटे, तू ही कुल कह सकत है जौन करे का है। अम्मा, तू हमें काहे मारू है? अरे दहजरा पुतवा, ते इतना स्वार्थी होइ गया है, हाँ? का अम्मा, का कहे चाहत है? अरे स्वार्था दहजरा पुतवा, हमार पतोहिया इतना अच्छी बाटे, तो ओका धोखा दिया था, हाँ? हाँ, दहजरा पुते, ओका छिपकलिया खाती, एक तो गिरगिटना खाती रे, हाँ, गुटकारी खाती, ओका करियठी खाती, हाँ रे। त नीक पतोह बाटे ना कि मिली नाहीं, हमें दिया लेके खोजब तबो नाहीं मिली। तू ओका झूठ कहवा कहवा, काव काव कहवाई दिया रे दहजरा पुते, हाँ? बता, बता, ओकर जेर अटक गए रहते, हाँ? ए अम्मा, जल्दी चला, ओकर रोका, नाहीं तो चल जाई। हम दुहे मिले के शादी करवाए चक्कर में बेचारी के घर उजड़ जात रहे दहजरा पुते, हाँ? और बेचारी जिंदगी खराब होइ जात है। दहजरा पुते, ओसे माफी मांग और ओकरे साथे रहे के बाटे, अब ठीक बाटे, और कहूँ शादी वादी नाहीं होई। अम्मा, तहरे लगिया का करत हो? जा, जा, शादी की तैयारी करो तारे सब जनी, हम तो चल जाब आराम से। ए पतोहिया, हमें माफ कर दे, तोर बतिया नाहीं समझ पाइन हम। हमें वही लग्गा समझ जाए करा, हमार पतोहिया, ये सुनाइया दादा। अपने बेटवा की तरफ से हम माफी मांगती, कहूँ ना जा, कहूँ ना जा। हाँ देवरानी जी, कहूँ ना जाओ। हाँ, हाँ, पतोहिया ना जाओ, ना जा, पतोहिया बहुत अच्छी है ते, हाँ, तोरे जैसा कहूँ नहीं मिली है पतोह। हमें माफ कइ दियो ललका, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, तुम्हें पहचाने में बहुत बड़ी गलती होइ गई दादा। नाहीं जी नाहीं, आप हमसे माफी ना मांगे, हमें पाप चढ़ी। आपके अपने गलती के एहसास होइ गए, उहे बड़ी बात बाटे। देर से लेकिन अकिलिया तो आई आपके। हमें माफ कइ दो ललका, माफ कइ दो, हम बहुत बड़ा गलती कइ दी ना, हम बहुत बुरा आदमी है। नाहीं जी, ऐसे ना कहा, बहुत अच्छे हो, हाँ? देर से सही, लेकिन अकिलिया तो आइस। अब चलो, अब कुल किस्सा सब कुल खत्म होइ गया। हमार देवर देवरानी अब जाए हनीमून मनावे। चलो सही बात है, अब तो हम दादी बन जाब ना। हाँ, हाँ, अम्मा, एकदम कौन सा कबा।